शम्मा है तो याद रखना, मैं भी हूँ परवाना। ई सरवा बड़ी गर्मी बे यार, का बताई, रात भर लाइट नाहीं आवत बाटे, एकदम मूड बेकार होइयो बाटे। अरे मच्छर कतौ कहाँ काट लेथन, का कइ लेथन, समझ नहीं आवत बा। चली देखी रोशना ओशना कहाँ हैं, सारे इन्ना कुछ पता लागत नाहीं, ललगड़िए सारे, कुछ समझ में आवत ना। कौनो दिखात ना हैं, कहाँ हैं। बुलाई रोशना के, रोशना ही कतौ रहा सरवा, पता नहीं कहाँ। रोशना है रे? ना सारे। दीपिका रे! कहाँ हैं सारे, कुछ पता ना चलता। शायद महादेव होए। अरे भाई तो, अरे, ए, ए, उठ रे। सारे दिना रतिये सोवा दन। ए, उठ। उठ। क्या हो भैया? कहाँ ढकेलत है हो? ससुर नहीं, तुम्हें समझ ना आया होती है। का बा बोले? तब बस बोलो, का करत रहे रतिये भर? रतिये भर ना सोए का? अरे यार, लाइनिया सरवा कट जात है। का बताए यार? बहुत गरमत रहा यार, यहाँ सोए रहे, सोन ना देत है। यार, का देखत है, मोबाइलियो ना चार्ज थी यार, रतिये भर। हमारा मोबाइल ना चार्ज हो यार, लगाए चार्जिंग। तब सोए रहे यार। का बताई, कब का आई है तइया? हम तो आए उधर ही हेरत रहन, कहे होबे, बिजी होबे, फोन सोन लेके बतिया सोए माले साले सारे। ना, मालिश ना, मोबाइल में ना चार्ज, गर्मी है मालिश बतलाई। गर्मी बहुत सही बतावत है। हाँ, गर्मी तो बहुत बा यार, यहीं आज तबे हम सोए रहे। नदियों में पनियो घटियो बा यार। हाँ। देखत है? पूरा तरफ पनिये झुरा गया, इतना गर्मी पड़त है। अच्छा, सही बताओ यार रोशना। हाँ भाई बोल। दीपिका कुछ पता ना चला। आए बाटे, उ सरवा सोवत बाटे घरे मेहरारू के लगे आराम से, ओकर पता कहाँ चलत हो। ये भोसड़ी वाले एकदम बदल गए यार, बियाह होते। बियाह होते मान सब बदल जात नहीं, सही बात कहा हो यार। का बताई यार। हाँ। हमारा उसे एक समय रहा। माई बाबू हम पढ़ावे लिखावे कहत न, पढ़बे लिखे नाई करे लिखबे नाई करे, हम सब रहरी जुट्टा घूमत रहे, जाई, जाई। रहरी जुट्टा सरवा, कबो रहरिये में जाए, कबो सरपतहिये में सियारी। का बताई, पढ़े लिखे होत, हमरो से बियाह शादी होई गयो। बियाह शादी होई गयो होते। सही बात बा, लेकिन दीपिका सर, यार, उहो सर हमेशा सतवा घूमत रहा, कैसे सर नौकरी पाई हुआ? भोसड़िये वाला बियाह कइ लिहेस यार। का करबा भैया, जमाना है। पाई सर कतो घूस पाती देहे होए। हाँ, सर। मार तोहार बाबू माई देहन नाई। ना देहन। कहन जा बेटवा कमाई आवा। कमाए का, कमाए गया, तुहूँ मन नाई लगा। हूँ मन नाई लगा तो सरवा। कैसे लागे? ससुर तोहार मेहरारू गर्लफ्रेंड तीन बाटे, कैसे लागे? चल अब का कहिए। अच्छा, कहाँ होए दीपिका? दीपिका सरवा होई कतौ बैठे, बतलात होई मेहरारू से बैठ के फोने में। उ बियाह बहु नाई करे? पता नहीं सरवा। अबे जल्दी ओकर मेहरारू गए है नैहरवा अपने। हाँ, सरवा से। का बताई यार, बा बड़ी जियरक बलाए। चला देखिए, चला दीपिका सारे खेल देखी कहाँ बा यार। आराम आराम चला, बतलात होई अपने मेहरारू से। हाँ, ये आराम से लई हमें से। हाँ। पीछे खड़ा देखी, देखी बतिया, क्या बतिया तो निक सार रोमांस चलत हो। हाँ, सार। चला, चला, देखी जैसे। उम्र सारी। और करेजा, का हाल बा? तोहार याद आवत है, कुछ चुम्मा दे दे। मुआ। अरे करेजा, सरवा, का चुम्मा लेत का है? कैसी बतलात है? कैसी बतियात है तै? अरे भैया, का रे? कब्बे से हमसे बोलावत है, तोर कुछ पता लागत बा? ससुरवा आए के बैठ के अकेले अकेले मेहरारू बतलात हो, शादी हो गए, बदल गए हो रे। अरे यार भाई, बहुत याद आ रही थी। का याद आवत? ससुर दिनों रात तू बिजी रहत, तोहरे याद आवत बाटे। अरे जब छोड़ गए हैं दिन रात वही टेंशन यार, ना खाना खाए के मन, ना पिए के मन, बना के दे यार। वही बुलावत है। मेहरारू हमें से भुला गया है, संगे संगे घूमत रहा रहरी जोट्टा। अरे ऐसन कौने बात ना, ये तोहसे कैसे भुला जाबे यार हाँ, भैया? ससुर। संगे पढ़े लिखे वाले तोहसे भुलाया भाई यार, 2 दिन बियाह भा बीते, अब ऐसे से 2 दिन चले गए। 2 दिन बाद ससुर आओ, मिलता तो मिलता सबसे, सरवा बियाह में बोलाबो नहीं करे समय। ओह नो! अरे भैया, इतना नहीं होता, सोता बड़े टेंशन रहा यार, कहीं भुला गए, मान ला गलती हो गई। ससुर, मेहरारू दिन रात ही बतिया चिपका रहे, हमसे भुला गए। हमें सब भुला गए। कौनो बात, जमाना है यार। हाँ, जमाना है। का कहिए, चल, अच्छी, तब अपने मेहरारू फोटो दिखाओ। ओह नो! अरे भैया, मेहरारू फोटो दिखाओ, दिखाओ। दिखाओ रे, दिखाओ, जल्दी दिखाओ। फोटो देखो भैया। ओकर लड़की को देख। दिखाओ, दिखाओ, मेहरारू फोटो दिखाओ। जल्दी दिखाओ न रे। मेहरारू ये है भैया। ये देखी। सरवा। बड़ी नीक बरी। बड़ी नीक बरी, एकर मेहरारू है। कहाँ पटाए रहे रे? कैसे मिली? अरे भैया, बियाह करा देहन चाचा ओचा गाँव के मिल के सब। तुम्हार नीक बा यार, चल आओ, चल का बताई। चल, चल। अब चला इधर ही बैठ गए, कतौ सब बतिया गए चार बात, रात भर सो न पाए। चला भाई। रात लाइन कट जाता है तो सारे इन्वर्टर लगा ले है। तो सोवे का भैया, लाइनिये सही ना देती, इन्वर्टर लगा, इन्वर्टर से पंखा चलत बा, का कहे वो गरम गरम हवा फेंकत बा। हमने को उतना उम्मीद ना मिला ससुर, आज जंगल में सोवत है इधर उधर। जंगल में बात करते हैं यार, आज हम सो रहे जान कहाँ, जहाँ हम बोकड़िए ना बनाते मार वाली। हाँ, हाँ। इतना गरमात रहा न, कहे जाई वहाँ हवा लात रहा थी। सोची जाई बोकड़िए के लगा सोइए हूँ। गए सरवा ऊपर यार मूती कह दिए सु। हाँ, सरवा। क्या पूरा कथरी बिस्तरा भी। मम्मी हुआँ रहे सवेर में चार लात ऊपर दी। अब भाई वही भाग किधर आया यार? बैठा भैया यार, खड़े खड़े बैठे यार। तुम्हार जिंदगी इतनी चलत बाटे। यार, अब बैठ जाए। बैठ जाए यार। यार। तब यार रोशन। हाँ भाई। का एकदम बड़ा नीक हवा लागत यार, मना कर ले। कपड़ो सपड़ो निकाल, तू सारे कहीं बैठी। निकाल दे सारे, चल नदियो में नहा जा। गर्मी तो इतना लागत बा। अच्छा, कुल बात छोड़ा। भाई। मान लेकर बियाह शादी में ठीक मजा मारा, मान ले बहुत समय है। कुल बात छोड़ा यार। अच्छा ही बतावा। हाँ। भूख बड़ी तेज लग गया है। आम साम कहीं टिकोरा भवे न रे। हाँ, टिकोरा। हाँ यार, हाँ, टिकोरा। सारे टिकोरा भवे। केकरे में चली आए? अरे, उहे परसों रमवा वाले में चल जाए। उन्होंने सारे रखावत है। ये पहाटुआ है रे। पहाटुआ वाला था, वाह, हाँ, चला तोड़ जे के होए ना दोपहरिया में, सब सोवा होई है। और देख ले ससुर ना, तब तुम्हें वो लाते लाते मारब, हग मूत देबा ससुर। चल, सारे एक पेड़ पे चढ़ा दो जा, हमने नीचे से बिन जाए। चल, एक चढ़ा पेड़ पे सारे। चला, आम खाए क्या चल, चढ़बे? हाँ, हाँ, चला। चढ़बे तबे चलो, ना, ना चलो। हाँ भैया, हम चढ़ब हो। चढ़बे ना? हाँ। हाँ। चला। चढ़ गया तुरंत ही। चला भाई। और अगर दुई बात कटी बात करे, तोरे मेहरारू के। कसम बात। अरे ना है भैया, कसम उसम देना था, आम, आम। मेहरारू पाए या सर? अरे टकोरा भैया खाए चला यार। चला। टकोरा माल ला खाए चल था, ठीक है। हमें तो इसे किरिए किरिए धराए चढ़ाए दी था। अरे ठीक है। चल, सुना। छोड़, मेहरारू से कैसे? अरे, जी, एक मेहरारू के दूसरा तोर दू दे बिया होए। उठ साइड। दू दे बिया होए। और का यार? अरे यार। हमने करवा देना रे। हाँ, हमने करवा दिया। कहो भैया, हाँ? तब तो डबल दहेज मिले यार। अरे तू, हाँ रे, तू दूध फ्रीज होई है। अच्छा, काऊ को पाए रे, मेरा अच्छी बताओ, सड़ुआइन उड़ुआइन कोई नहीं। अरे भैया, तीन सड़ुआइन है नु। तो सारे एक हमारा सेटिंग में करवा दे। एक करवा दे, एक हमार करवा दे। एक नहीं रहा तो तोर, एक मेरा रुक सड़ुआइन तोर होई गई। हाँ। हमने एक करवा दे, एक को नहीं यार इसमें। चला भैया, करवा दे, पहले चला, हाँ, टकोरा सकोरा खाए के आवा जाए। करवाइबे बताओ, कल टकोरा खाए चलता ही है हम। टकोरा खाए के नहा। चला, छोड़ा जाए। अरे यार, चला, ऐसे खाए। चल जाए, सड़ुआए ना यार, कम से कम कुछ हाँ यार, व्यवस्था चल जाए चला ना। अब अगले दिन चलिए हो। हाँ। चला, चला, टकोरा, चला, टकोरा खाए जाए। अरे, आराम से चल रही है। चल रही। ये यार, ओपे, हाँ यार, वही फरा बा, वही चला, जाना। गाइस, सारे एप्पे तोर एप्पे देखात बा यार जी। अरे हल्ला जिन करा, आराम से, आराम से। हाँ। चला, वही बड़ा, बड़ा बात है। चल, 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 चल। देख, देख, कोनो आवत तो ना हिंदे। चल, चल, चल। अरे, सरवा गिर गया तो उठाओ, सरवा चढ़ रहा। सरवा काव खाए का है रे? अरे, मेरा खाते सारे, मेरा खाते तो बिया होई, खाए लगा, मोटाई की तरह है। सरवा बहुत मजा मारे मेरा। बहुत मजा मारे साहब। मेहरारू खाते जब तो बिया। एके फंसाई, एके फंसाई। यार, चढ़त बा। हाँ। अब जेकर पेड़ है, हाँ। उ गहन घरे। घरे गहन। अब चिल्लाई हमसे। हम तो और ऊपर दे रे, और ऊपर दे रे। जा सर, चढ़ी, चढ़ी, चढ़ी। चढ़ी, चढ़ी, चढ़ी। हाँ। चिल्लाइए। ये आम तोरा खाई। हाँ। भाग गया उधर। एक सारे का ऊपर चढ़े, चढ़े जब बोला तुम्हारा। जाने भैया। हाँ भैया। चढ़ी होगा। चढ़ी। चिल्लाइए। हाँ, चल, चिल्लाइए। पहले, पहले देख कौन बटन ना हमसे न फंसिए ने। हाँ। कौनो ना है। ये आम तोड़ा का हो। अरे सर, आम तोड़ा का हो। अरे ए, आम तोड़ा का हो। रुक, सरवा आवत है, भाग, भाग, तोड़ा दिया। आमे चढ़ा चढ़ा तुसे तोड़ा था गया। अरे भैया, अरे भैया। अरे यार, तोड़ा था रे। हेलो गाइस, त भैया, हम सौरभ भैया हम और रोशन भाई, दीपक भाई, गुड्डू भाई। ए भैया, कैमरामैन जितना देखो वीडियो शूट भवा बाटे, कुल नहीं भैया रिकॉर्डिंग करे हैं। और भैया, आप सब कमेंट करके जरूर बतावा जाए, आप सब वीडियो कैसे लगा। अगर अच्छा लगा होए, कमेंट करके जरूर बताया। और जितना हो सके लाइक, शेयर, सब्सक्राइब करा भैया, अपने छोट भाई के सहयोग करा। बस इतने आप सबसे भैया विनती बाटे। और हाँ भैया, जौन आप सब ई वीडियो देखा, बिजली किल्लत गाँव में बड़ी समस्या बा आजकल, आप सब जानत होबा, वही पे हम सब वीडियो बनाए ही। और हम सब टारगेट करत ही 100 लाइक आप सब कंप्लीट करवा देते हैं भैया, जितनी जल्दी अगला पार्ट यहाँ वीडियो का आप सबके मिले। चला भैया, मिलत ही आगे की वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।